अरे, कहाँ रहा हो यार? अरे यार, उधर भीड़ लगी है बहुत तगड़ी। का मार होइ गवा का क्वेश्चन है यार? मार नहीं हो, नंगुआ जो है बुलेट लेके आवा है नवी एजेंसी से। अरे दादा, नंगुआ बुलेट ले आवा एजेंसी से, नहीं, नहीं। हाँ, नवी लेके आवा है। बिटेवा बहुत देखत है यार बुलेट। पूरे गांव के बिटेवा पहुंच गए, का बुलेट देखा है? हाँ, पूरा भौकाल है। अरे यार, अब हमहू अब बुलेट लेबे, कोई ऐसा दिमाग लगाए कि जाएगा, अब हमहू बुलेट ले आ जाए। कोई दिमाग लगाओ वो। दिमाग तो जानते हो हमार कितना फास्ट चलत है। ठीक, ठीक, ठीक। अरे, काहे मार हफ्फत है? बड़ा तगड़ा बिजनेस आइडिया लेके आए हैं, महीने दुई महीना में यहाँ अमीर हो जेबे हम सब कोई। कौन बिजनेस के आइडिया तू ले आए? हाँ अब्बा, हम यूं कह रहे हैं कि 2 लाख रुपया जौने काम में हम लगइबे, हाँ। तैसे 6 लाख रुपया होइ जइहैं अगले महीना में यहाँ। बड़ा तगड़ा बिजनेस आइडिया है, हम कुछ नहीं जानित, हमका रुपया लाके दो तुम। तू साले ते कौन बिजनेस करे जात, बता तो मैं का। अरे तुम अब्बा बूढ़ भए यार, तुम कहाँ जाने पइहो कौन बिजनेस हम करे जाए रहे हैं, तुम्हरे दिमाग के बाहर है, तुम पैसा हमका दो। तू साले जानत तो है नहीं, घर में एको रुपया नहीं है। अरे बुढ़ऊ, रुपया नहीं है, रुपया कुछ जुगाड़ बनाओ, जैसे रुपया रुपया काटे दे, वैसे रुपया हमरे पास खैंचा चलाई, रुपया कुछ जुगाड़ करो अब्बा। मैं कहाँ से करी जुगाड़, तू ही बता। सुनाऊं? हाँ। समूह निकराए दो अब्बा। के किस्ते? किस्ते? वो हमरे पे छोड़ दो, किस्ते हम भर लेबे। जैसे ही 2 लाख रुपया लगेबे, 4 लाख रुपया तुरंते बन जाई। हफ्ते भरे में यहाँ तुरंते किस्ते जमा होए लगे हैं। अमीर होइ जइबे रातेन भरे में यहाँ। बात तो तू सही कहते है। तो हाँ, तो जाओ, जुगाड़ बनाओ जाएगा यहाँ, निकरवाओ। समूह वाले के बुलवाए? हाँ, बुलवाओ, निकरवावा जाए। ठीक। अब्बा, जहाँ जहाँ कहबे, बस तुम सखर लेहो, साइन कर देहो। बस हम समूह के वाले के जा रहे हैं बुलावे। अरे दादा, बस, बस, हमार समझो काम होइ गवा। अब हमसे को अमीर होई गाँव भरे में यहाँ। ओ अब्बा, चलो उनसे बात होइ गई है मैनेजर से ने, और पैसा निकरा लो, चलो समूह वाला। चलो, चलो। ठीक, सुनो, जितना हम कहबे, उतना ही तुम बोलियो, और बिजनेस उनका नहीं बतावा जाते। तुम यूं कहो कि भैंसी खरीदे के रहा, हमरा लौंडा जो है बिजनेस स्टार्ट करे थे, वह पैसा ले आए हैं। ठीक। असली बात उनका नहीं बताई जाते। ठीक, ठीक, जल्दी चलो अब्बा। अब अब्बा बैठो आगे। भैया नमस्ते। नमस्ते भैया, बताइए। हैं भैया किस्त वाले? हाँ, हाँ, ओकर तुमका डॉक्यूमेंट सारे भेज दे रहे हैं अब्बा के रे। हाँ, हाँ, हाँ। अब पैसा दे दो भैया। अच्छा, ठीक है। ये आपके लड़के हैं? हाँ, ये हमरे लौंडे हैं। ये बिजनेस करने के लिए पैसा आपके नाम पे निकलवा रहे हैं, ठीक है? हाँ। 2 लाख रुपए। हाँ, हाँ, बताइए भाई लौंडा। कौन सा बिजनेस करना है? बकरी पाले के भैया। मछरी पाले। अरे, और आप बता रहे हो बकरी पालन, आप बता रहे हो मछली पालन, ये क्या सब है? अरे बूढ़े आदमी नहीं दिमाग काम करे, जो लौंडा कहा तो है आए। हाँ, हाँ, हाँ। पैसा बिजनेस के लिए चाहिए ना? हाँ, बिजनेस के लिए भैया, अब्बा के दिमाग कट गया है। ठीक है, यहाँ पे आप साइन कर दीजिए अपना, ठीक है? हमरा भैया काहे खातिर साइन? अरे, गवाह के तौर पर। हाँ, ठीक है। बस भैया। हाँ, आप ये समझ लीजिए कि पैसा तो हम दिए दे रहे हैं। हाँ, हाँ। टाइम पे किस्तें मिलनी चाहिए, ठीक है? अरे, टाइम पे किस्तें 2 दिन पहले जमा हो जाए किस्तें। ये दे लो 2 लाख रुपए। ठीक, ठीक। ठीक। ठीक है? 2 लाख है भैया? हाँ, किस्तें टाइम पे जमा हो जानी चाहिए। देख लियो, किस्तें टाइम पर जमा हो। हाँ, हाँ, अब्बा, ला अब्बा, हम पैसा धर ली, तुम्हरे पास कहूँ गिर जइहीं। ले, तू धर ले। ला, चलो अब्बा, चला जाए फिर। ठीक भैया, चल रहे हैं। ठीक है। चलो। अरे मुत्तान, कहाँ जा रहे? बहुत अकड़वा चल रहे हो का बात? काम है हम ऐसा करे हैं तो अकड़ में न चले का? तू कौन ऐसा काम कर डारे तो अतनी अकड़वा चली हो? अब यू हमेशा के लिए अकड़ में यहाँ हम चलब। काहे? हाँ। कौन ऐसा काम कर डारे यार? देखना है तुमका? हाँ, हमका देखना है। तुम हियाँ ही रुको, जाए ना कहूँ, अब है तुमका दिखा रहे ना कि यहाँ। ठीक, ठीक, हमका दिखाओ। No, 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 no. जौन 3 लाख की गाड़ी ला है ना हम, कहे के अकड़ है हमरे अंदर। अरे, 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 तो बैठो यार, हमरा अपना भाई गाड़ी ले थे यार। तो चलो, पूरे गांव रंगा पिलाओ, चले गई यहाँ। पूरे गांव में है, चलो, तुमका चौराहे पे है, पान खवाए और सिगरेट पियाए। हाँ, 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 चलो। आप अब जब ई काली बुलेट से ने पूरे गांव में यहाँ चलबू, सारे लौंडिया बिटौनी आदमी हमका ही देखिहैं। हाँ, आप तुम सही के काम करे हो। चला जाए? चलो। चलो। अब भौकाल। का बताई, समूह वाला साला काम बहुत खराब है। जी का देखो, किस्तें नहीं देते, लोन लेके बस शौक रहत इन लोगन के हैं। पर्रू, कहाँ है पर्रू? भेजो बाहर। को आए? हाँ। को आए? समूह हाँ साहब, बताओ। की किस्तें जमा करी हो कि न जमा करी हो? अरे, जमा काहे न करबे? कब जमा करी हो? दुई किस्तें बाउंस होइ गई हैं तुम्हरी। अरे, तो दुइन तो बाउंस होइ, जमा कर देब, दुई एक दिन मा जमा कर देब। देखो, या बात ठीक नहीं है। जब लोन लेहे रहो तो बता रहो कि किस्तें टाइम पे जमा करिबे। अब हियाँ हमका तरकीबें बता रहो, एक तो आवतो नहीं हो वहाँ बतावे, अब हमका खुदे दौड़े के पड़त है घर घर। अरे लौंडा हो, उसे कह के जमा हम लौंडा मेहरवा नहीं जानी थे, अगली बार अइबे हम अगर, तो ये सोच लो, हम पूरा घर मा ताला मार देबे, वो सब उठाए ले जेबे, बता दे, हमका बताए तो बहुत अलग टाइप के रहे, हम जानो समूह वाले हन, समझ गए? तुमका किस्तें चाहिए कि हुमा? हाँ, हमका किस्तें चाहिए, हमका किस्तें जमा करवा के दो ना, अगली बार बहुत बुरा होई, हम बता दे रहे हैं। मुतनवा रे, यहाँ रे। का है अब्बा? तुम कौन बिजनेस बताए रहो, पैसा निकरवाए लेहे रहो? और किस्त वाला आवा रहा, किस्त ही मांगत ही है। का कहत रहा किस्त वाला? कहा रहा घर तुम्हारा बंद करवाए दे, ताला लगवाए दे, इम्मा से जब्त होइ जाई। अच्छा, अच्छा, ये हमरे घर मा ताला लगवाए। इनका चोदौ का आवे दो, अब किला इनका ऐसा दिमाग लगइबे हम कि कबहू पैसा ही ले अब्बा ना आई हैं। तो कुछ करू पर इससे छुटकारा देवा। इससे छुटकारा देवा? हाँ। कब किस्त ले आई? और ये उदे आए रहा। अरे अब्बा, अब्बा, जैसा हम कह देन बस वैसे ही तुमका करे के है। बस अब्बा, ऐसा लेटे रहो, ठीक है? आई गवा का? हाँ, आए रहा, आए रहा। तुम ऐसे अब्बा लेटे रहो और जितना हमके उतना ही करे। हाय मोरे अब्बा, दुनिया छोड़ के चले गए, अब का होई? अरे का चिल्ला देहो, तुमका देखात नहीं, पर्रू के मैयत ये दे परी है। दादा। यो का होइ गवा? ये कब खतम होइ गए? तुमका देखात नहीं, कब खतम होइ गए? अबे है खतम होइ गए, 1 घंटा पहले मर गए। घंटा पहले? हाँ, चले गए दुनिया छोड़ी। जमा करा के रहा, हमका लोन लिहिन नाम से वापस लेना है। और तुम यार, यो बताओ, पैसा देवाओ। अरे, तुमका किस्तन की परी है, हमार अब्बा दुनिया छोड़ी चले गए, अब हमार का होई, हम केके सहारे जियब? सही में खतम होइ गए? अरे छुओ ना, तुम मार डारे हो हमरे अब्बा का यहाँ। हम एक मार डारे, हमका पैसा देवाओ लोन के। नत्ती अभी दाब दे आओ, आए गाँव वाले हो, जल्दी आओ। ए देख, किस्त वाला आवा रहा है, हमरे अब्बा की नत्ती दाब दे। अरे, का फालतू बातें कर रहे हो? हम मार डारे इनका, इनका। अब्बा हमार किस्त नहीं देत रहा है तो तुम नत्ती दाब के मार डारे हो। अब हे हम देखे न अपने हाथे। झूठा आदमी नहीं के। क्यों तो कहा हम टाइम से आए गए ना, हमरे अब्बा कह रहा और का हाल करते हो तुम? हाय दादा। इन पे दे, लोन का पैसा देखो देना पड़ी है, ये नहीं दे पे तो तुम दे हो। तुम्हारे नहीं लोन के पैसा की वजह से ने हमारे अब्बा मर गए। कोई पुलिस बुलाओ जल्दी, यहाँ मारी रहे हमरे अब्बा के यहाँ। अरे भैया हमका छोड़ो, हम कहाँ मारे हैं, फालतू बातें कर रहे हो। तुम है तब किला मारे हो, धमकी दे रहे हो कि अब किला मगा किस्त बाउंस भई तो तुम्हारे घर मा ताला लगा दे। अब वो है कि टेंशन में हार्ट अटैक आएगा, अब्बा के हमरे मर गए। पुलिस बुलाओ जल्दी, इनका ले जाओ जेल। अरे तुमका लोगों पकड़ो इनका, हाय दादा। अब्बा, ओ अब्बा, उठाओ, चले गए चोदऊ नहीं कही। ई अब दोबारा ना आई है किस्त मांगे। नहीं, सही है। और इसे मांग ले होते रुपया, ले ले होते। 5 लाख रुपया जुर्माना भरी है, बहन का फोन करब कि 5 लाख रुपया जुर्माना दो, पुलिस आई है। बस ये जो है पैसो दे हैं और दोबारा ही अइबो नहीं करी। सही करे हो। ठीक करे? बहुत बढ़िया। अरे दादा, अरे दादा, मार डारिस, मार डारिस। अरे बाप रे बाप, ऐसी तैसी में गई यार, लोन के रे, समूह के रे, नौकरी नहीं। देखो, कोई दिन ई गाँव वाले हमका बताई थे, कोई ना कोई के रे मर्डर के रे चक्कर में यहाँ जिंदगी भर की जेल कराए दे हैं। ऐसी तैसी में गई नौकरी, भाड़ में गई, आज से हम नौकरी न करब, भागे जा रहे हैं गाँव छोड़े। कमेंट आवा, लिखा था, "अजीज भाई, आपकी बहुत अच्छी वीडियो बनाते हो। मेरा नाम हसनैन है, मैं बिसवा में रहता हूँ। आपके साथ में तुफैल भाई वीडियो क्यों नहीं बनाते हैं?" अरे भैया, वो गए रहे काम से थोड़ा बाहर गए रहे, अब जल्दी में फिर वीडियो में दिखाई दे हैं, ठीक है। एक और भैया कमेंट करें, लिखा था, "बहुत ही मस्त वीडियो है। मैं डॉक्टर मनोज कैथा हरदोई से हूँ भाई, आपके सारे वीडियो देखता हूँ, बहुत ही मस्त लगते हैं भाई। मुतन, थैंक्स।" एक और भैया कमेंट करें, लिखें, "अजीज भाई, आपका पुलिस वाली सीन मुझे बहुत अच्छी लगी। मेरा नाम मोहम्मद अहमद है।" अरे, पुलिस वाला तो ऑन टॉप रोला। एक और भैया कमेंट करें, लिखें, "अरे यार अजीज भाई, कॉमेडी बहुत बढ़िया बनाते हो यार, कम से कम ऐसा कॉमेडी बनाओ, हम लोग का नाम लिया करो, हम तो मुंबई से देख रहे हैं, मुस्तकीम शेख अहमद।" देखो भैया, सबके नाम पढ़ दिए गए, कमेंट पढ़ दिए गए, कमेंट सबका पढ़ा जाए, लेकिन नाम और पता जरूर अपने कमेंट में लिखा करो। अगले वीडियो में तुम्हरो नाम पढ़ा जाए। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर जरूर करा करो, क्योंकि जो के शेयर करी वह करा नाम पढ़ा जाए। चैनल सब्सक्राइब कर ले हमरा।